ओ कोइलरी बोलई चतुर समझाई के, ओ कोइलरी बोलई चतुर समझाई के। सबसे सुंदर सोनरवा कई लड़की, सबसे सुंदर सोनरवा कई लड़की। ओ टिकवा लावई कमर लचकाई के, ओ टिकवा लावई कमर लचकाई के। ओ कोइलरी बोलई चतुर समझाई के। सबसे सुंदर मलियवा कई लड़की, सबसे सुंदर मलियवा कई लड़की। ओ मौरा लावई कमर लचकाई के, ओ मौरा लावई कमर लचकाई के। ओ कोइलरी बोलई चतुर समझाई के। अरे वाह बड़की जिज्जी, बिना बियाहे के बन्ना बन्नी गावती यहाँ बैठ के। अब का करी हो चटकीला बहिनी, केहू के बियाहवै नाय परत बाय। वही के मारे हम केहन लावा बिना बियाहन के गाय ली। अरे चटकीला बहिनी, कावा लइके जाती यहाँ टोकरिया में भर के? आहि रे मोरी मैया, आखिर में मोटकी के नजरिया परी नि गए हमरे टोकरिया के ऊपर। लेकिन बहिनी बताउब ना हम कि खरबूजा लइके जात है। नाय बहिनी, मोटकी वटकी मांग लेइहैं। अरे चटकीला बहिनी, कावा लइके जाती है, बोलती ना यहाँ? अरे बड़की जिज्जी, कौनो तगड़ा आइटम लइके जाती है चटकीला जिज्जी। हाँ, तबे तो नाय बोलती है। अरे बहिनी, का बताए देबू तो तोहार छोरी लेब हमरे सब। अरे जाए बड़की जिज्जी, इनका बतावे के हुआ तो ढाँक तोप के लइके जाती। देखती नाय है केतना नीक के ढाँके तोपे है कि जौने केहू देखी न पावे। आहि रे मोरी मैया, ये भतार काटिन का जनी कहाँ से रहिए में बैठी रहिन, भेटाई गई। जौने का मारा बहिनी कहन कि लावा पिछुआरे कई जा, तवन पिछुआरवै मिल गई भतार काटी। मोला बहिनी केतना करे हम बताउब ना कि हम खरबूजा लइके जात है। अरे चटकीला बहिनी, नाय बतावे के बा त ना बतावा, का मुँह घुमाई लिही? अरे नाही बड़की जिज्जी, कौनो छुपावे वाला चीज थोड़ा लइके हम जात है। उ तो भैंसिया हमार गोबर करे रही, उहे गोबरा लइके जात है बहावे। अरे बहिनी, गोबर एतना ढाँकी तोप के लइ जाती है। अरे बड़की जिज्जी, एक्कै टोकरी रहा तो गिरत है गोबरा ये हरिया हरिया। यही के मारे हम कहन कि सड़किया गंदी ना हुए, लावा ऊपर से एक टोकरी धइली। बस बड़की जिज्जी, और कौनो बात ही नाई ना। अरे बहिनी, हम कहाँ कहत हई कौनो और बात ही बे। जा फिर गोबर लइ जाती है तो लइ जा बहाया। अच्छा बा बहिनी, मोटकी वटकी जानी नाई पाए। चली हियाँ से निकर ली जल्दी से, नाई कहूँ देख ही लेइहैं तो हो जाए गड़बड़। अरे बड़की जिज्जी, हे देख, चटकीला जिज्जी हाली हाली जाती रही, वनके टोकरिया मा से खरबूजा गिरा। अरे हाँ, तौरे दखिनाही। अच्छा, यकै मतलब चटकिलिया खरबूजा तोड़ के लइ जाती रही। हाँ बड़की जिज्जी, हाँ, एकदम सही कही। अरे मोरी मैया, बहु पक्का खरबूजा बा। देखी तोरे दखिनाही। अरे, ई त बड़ा नीक महकत बा रे ललकी दखिनाही। हाँ बड़की जिज्जी, देसिया खरबूजा हो। त का रे ललकी दखिनाही, ई चटकिलिया कहाँ खरबूजावा बोए बा? अरे बड़की जिज्जी, यही वरिया से लइके आई नी, यही वरिया बोए होइहैं खेतवा में। हाँ, सही कहत है दखिनाही, वही पच्छू वाले खेते में बोए हैं चटकीला खरबूज। लेकिन देखा बहिनी, कैसा झूठ बोलती रही भतार काट। हमरे सब पूछन त कहती रही गोबर लइके जात है गोबर। अरे बड़की जिज्जी जानी नाय, कहे होइहैं अगर बताई दिया तो कि जान बड़की जिज्जी मांग ना लिए। हाँ, सही कहत है ललकी, यही सोच के बतउबे नाय किहिस चटकीली। बतावा बड़की जिज्जी, यस चटकीला जिज्जी है। अरे त का हम चटकीला से कमी है बहिनी? भतार काटो सोचती रहिन कि हम ना बताउब त इनके सब जानबे न करिहैं। ये ललकी दखिनाही, चल तोरी लावा जाए चटकिलिया के हम खरबूजावा। और लाई के खावा जाए मजे से। हाँ बड़की जिज्जी सही कही। मोला जिज्जी फिर जल्दी चला, काहे से चटकीला गई घरे, अब अइहैं ना खेते में। चला तबले अपने सब ठिकुआई लाई। हाँ हाँ चलो रे ललकी दखिनाही चलो, ले आवा जाए बढ़िया पक्का पक्का खरबूजा खावा जाए। हाँ हाँ चला जिज्जी चला चला। आही रे मोरी मैया, अरे बड़की जिज्जी, ई तो गजब का खरबूजा फरा। हाँ रे दखिनाही, एतना बड़ा बड़ा, एतना नीक नीक। अरे बड़की जिज्जी, खरबूजा खाए खाए मजा आइ जाए यार। अरे ललकी दखिनाही, टेम ना पास करा, देख देख, हाली हाली तूरा और लइके भाग चला जा, नाय कहूँ चटकिलिया आइ गया तो होइ जाए गड़बड़। अरे बड़की जिज्जी, अब चटकीला जिज्जी ना अइहैं, वह गई घरे। अरे नाही ललका जिज्जी, उनके कौनो विश्वास नाय ना, वह आयु सकत। अरे नाही बहिनी, एका ना कहा कि जान दूसरे कौनो मेहरारू चुंगली कइ दिए चटकिलिया से तब। हाँ बड़की जीजी, सही कहती है। चला दखिनहा, तूरा हाली हाली, भाग चला जाए। ये खूब बड़क के बा, चलत हई इहे तूर ली। हाय रे मोरी मैया, ई तो हथवे में नाय अमात बा, एतना बड़ा खरबूजा। जरा जाए, हमका तक को मिलता ही नाई। हे मिल गा, मिल गा, हमहू की एक ठो मिल गा। अरे मोरी मैया, लागत बा हमार खरबूजा कौनो तूरत बा का जा। जाई देखी तो अब्बे भद्दरा उतार ली अब भतार काटिन के। अरे कवन हुआ रे हमार खरबूजा तूरत है? अरे मोरी मैया, ई तो मोटकौ हुए, ललकौ दखिनहा। अरे बहिनी, कैसे इनके सब जनी जानी गई कि हमरे खरबूजा पाक बा? अरे ललकी दखिनाही, तूर ले रे, तूर ले हाली हाली। हाँ हाँ बड़की जीजी, हम तो तूरत हई, तुहू तूर लिया ढेर कुल। हाँ हाँ भतार काटियो, फ्री का माल पाएन है, तूर लिया, तूर लिया खूब ढेर। आही रे मोरी मैया, अब का होए बहिनी, चटकिलिया त आई। अरे बड़की जीजी, तू ही कौनो जुगाड़ लगावा। हाँ बड़की जीजी, तू ही कौनो जुगाड़ लगावा, तब बचा जाए। हाय रे मोरी मैया हो, अब तो नकिया कट जाए। अगर कहूँ चटकीला जीजी हमरे बुढ़िया से बताई दीहिन, तब तो हमार बुढ़िया बहु गरियाए हमका। हाय रे मोरी मैया, अब का करी? अरे रह जा रे ललकी दखिनाही, तनहन टेंशन ना लिया, हम कौनो जुगाड़ लगावत हई। कहत हई कल्ले में हमरे खेते मा से निकल जाए तीनों जनी। ना अब्बे भलमनसी बिगड़िन जाए। रह जा चटकिलिया भतार काटो, तू यस ना मनबू। हे चटकीला, हे, हे, का एतना ऐंठतिया? हमरे सब तोहार खरबूजा चोरावे ना आए है, जानी? तोहरे बुढ़ऊ पैसा देहे है हमरे सब पैसा, तब खरबूजवा तूरत है। हाँ? मोटका हमसे झूठ बोलत है, हमार बुढ़ऊ कब आए रहे ही? अरे चटकीला जीजी, अबहीं तब आए रहे, अबहीं इहे जात है पैसा वाला। हमरे सबसे कहिन कि पाँच पाँच खरबूजा तूरी लिहो, एसे ज्यादा ना तूरी। मुला बुढ़ऊ हमार त नाय हमका मिले रहिया। अरे चटकिलियो भतार काटो, तोहरे नाय विश्वास बा त जा अपने बुढ़ऊ से पूछी आवा। हाँ, तबले हमरे सब खरबूजवा तूरत हई, यहीं रहब, कहूँ जाब ना। ठीक बा मोटका, हम जात हई, हम जात हई, यही लागे पूछ के आओ। आ यहीं रहो सब जनी, हियाँ से जायो ना। अरे चटकीला जीजी, तू निधार क्या जा, हमरे सब कहूँ जाब ना, का हमरे सब चोरी करे हई, भाग जाब? का जानी का करे डराई हमरे सब। अच्छा ठीक बा, यहीं रहो सब जनी, हम जात हई पूछ के आओ बुढ़ऊ से अपन। हाँ जा, जा, जा पूछ के आवा। अरे मोरी मैया, अरे हे ललकी दखिनाही, ए चटकिलिया गए, गए, जल्दी जल्दी उठावा खरबूजा, भागा हियाँ से। हाँ? देखी बहिनी, कैसे चटकीला का उल्लू बनाए। जबले मैं अपने बुढ़ऊ से पूछ के आई है, तबले हमरे सब फरार हो जा। अरे वाह बड़की जीजी वाह, गजब का तगड़ा दिमाग लगाए। अरे बड़की जीजी, चटकीला तब हार्ट अटैक आइ जाए, आई है त। अरे चुपाई मारा बहिनी, चला तरबूज खावा जाए मजे से, चटकीला गई भाड़ में। हाँ? ये दुनिया एक दुल्हन, ये दुनिया एक दुल्हन, दुल्हन के माथे की बिंदिया। ये मेरा India, I love my India। ये मेरा India, I love my India। नदी सुनहरी, हरा समंदर है सजीला, देश रंगीला रंगीला, देश मेरा रंगीला, देश रंगीला रंगीला, देश मेरा रंगीला, देश रंगीला रंगीला, देश मेरा रंगीला। ये मेरा India, I love my India। हाँ, ये मेरा India, I love my India। हलवा बनाई त बाटे, हरा बाटे एक ठो, एक ठो केसरिया कलर बाटे, आ एक ठो उज्जर बाटे, उज्जर। आज दखिनाही आ ललकनो देख के त हमार स्टाइल खुशे होई जाई है। का बताई बहिनी लोग, भैया लोग, एक ठो लौकी का हलवा हुआ, एक ठो गजरी के हुआ, आ एक ठो सूजी के हुआ, सूजी के। जानत हयो, सूजी के हलवा त हमरे दखिनाही के पसंद बाटे, गजरी के हलवा हमरे बूढ़ा के, आ लौकी के हमहू ललकना खाए ढारब खाए। आह, महका त बहुत नीक बाटे। अरे हमार दखिनाही ललकना जो सूंघ लीहैं, सूंघ ना, त बिना खाया बेहोश होई जइहैं। ला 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 ला। हलवा बनावे का स्टाइल हमरे लगे बाटे भैया। जेकरे ना आवे हलवा बनावे, हमरे लगे आवे भैया। हे मोटकी, मोटकी पतोहिया, हे आओ हे, हे आ ठो काम बाटा। यहाँ ले सासु अम्मा, हलवा हमार जरी जाई। 2 मिनट, 2 मिनट, जल्दी से आओ, अतने देरी में नहीं तोर हलवा जरी। हे आ, दौड़ी आ, दौड़ी आ, काम बाटा। आइत बाटे, आइत, लेकिन बूढ़ा ठूढ़ा जरूरी काम हुआ के चाही, नहीं तोहरे चक्कर में जो हमार हलवा जरा ना, त भुलाई जायो गजरी का हलवा खाई के। ए बहिनी, अब्बे जाई अहार, अब वहार का था लागे, हलवा त हलवा रही गए। वैसे आप सबके भौजइयन के कवन कवन लीला रचे आवत है दादा, हम तो अबहिन तक इन्हन का भापी ना पाया। हे, हे बसंतिया, लेकिन हलवा देख के हमरे दिमाग में एक ठो खुराफात आइडिया बाटे। तो यहीं रुक, यहीं रुक, देख भौजइया आवे ना, हम आई था दन्ना से। अब कहाँ चली गई दादा, हम यहीं छोड़ी गई। अगर भौजइया आई जाई तो इहे कही, देखा बसंतिया चोरावे आ बाटी हलवा। बस वहीं तनिक भर रुकी रहो, तनिक भरे आई तो बाटे। हाँ, वैसे बहिनी लोग भैया लोग, महकता बढ़िया बाटे, एतना निक हलवा त कहूँ ना देखे रहे। आह, खाए के देखी का, ई लौकिया क हलवा त कुछ ज्यादा ही नीक लागत बाटे, कुछ ज्यादा। अरे बहिनी लोग, भैया लोग, हमार भौजइया भले ना माने जाने, भले तनिक कठोर बाटी, लेकिन भौजइयन के खाब बनावे त बड़ा नीक आवत है। एतना नीक बाटे टेस्टवा मा कि इहे जरा का त पूरा उठाए ले जाई, कहूँ खाई ली कोना वोना घुसरी का। लेकिन आप सबके पता होई, चाहे कोना नहीं अतरा, धरती नहीं पाताल, आसमानवा में चली जावे तो हमार भौजइया हमें ढूंढ ली है, ढूंढ। ए बसंतिया, बसंतिया रे, आई गइन खेला मा, खेला, खेला। एक बात बताओ रे दीदी, ई तोरे हाथ में का हुआ? का हुआ तोरे हाथ में? भतार काटी बिलगात नाई है रे, नुअन हुआ नुअन, अब काली मिर्च हुआ बुक्की। का करे खातिर लाए है? का करे खातिर लाए है, बताओ तो, बताओ तो रे। ये भतार काटा तू हमरे ऊपर रुआब जमावत है, रुआब। हटाओ, का करे खातिर लाए है, का करे खातिर नाई, देख लिहो अपने आँखी से। कही ताई बाटे रे बसंतिया, हलवा होत है मीठ मीठ, लेकिन हमार हलवा खइहे जा बाबूजी, तो उनके गटई में बैठ जाई, काहे कि काली मिर्च डारे हयन, अ नुअन डारे हयन। जब अचानक खइहे, कहिहे, "अरे दादा, बनाई त हम नीक हई, हमसे गलतिया कहाँ होई गई, कहाँ?" भतारी कटौ लोग, तोहरे लोगन के जहर नाई खवाए के हम मारब। ऐसी ऐसी चीज करब कि तोहरे लोग मरे पे मजबूर होई जाओ, मरे पे। एतना नीक लागत रहा, मने बनाए रही तो कौन रे अकेले खाई लेती, हमन के नहीं देती बेसरमऊ। आय, का कई दिहु है तू? ते काहे हमें ऐसे कहत है? तोरे बड़ी बहिन होई, चेचवा दबाई देबै, जानी जाए। जे बड़ी बहिन होता त का हमेशा, हमेशा तू इहे मेर करबू काम? आय, अंधेरी पे अंधेरी जोतबू। मने लौकी क हलवा मीठ रहत है, ना कि खट्टा, ना कि नोनखार, ना कि नमकीन। आ तू का कई दिहु है? जवन केहन अपने मन से केहन, आ करब, करब, ताकि भौजइया खाए तो इन्हन के मुंह में ना पड़े, जानियो? हाँ, नहीं तो। हलवा खइहैं, घलवा होई जइहैं, होइहैं मन उतार हो, होइहैं मन उतार हो। माई करे अब भौजाई के दुलार, होई दिन बेकार हो, होई दिन बेकार हो। जे खाई लौकी के हलवा, जे खाई लौकी के हलवा, होई मुंह खराब हो, जे खाई अब लौकी के हलवा। ला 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 ला। हो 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 हो। अरे हमार ददई हो ददई, अरे हमार बपई, का हुआ था, का हुआ था जीजी, का हुआ था? भतार काटो लोग, हमें तो ला तोहरे लोग सुधरी जाबू सुधरी, लेकिन तोहरे लोग सुधरे वाली पन से नाई हुआ। देख लिया बूढ़ा अपने बिटियन के, देख ली। अब का हम देखी रे पतोहिया, हमें त खुदे न यकीन हुआ था कि भतार काटिन का हम ही जनमवा दिहे बाटेन कि कहूँ गटर नाला में के उठाए लाए हैं, उठाए। इतना नीक नीक बनाया रहन हम हलवा, लेकिन क्या कहा, का होई गए? अरे हमार ददई, ए ललकना। हे दीदी, ना कर ऐसन दीदी, ना कर, नहीं जानत नहीं बाटे। अगर भौजैया देख लिहे तो तुहे सूली पे चढ़ाइहैं भतार काटा, सूली पे। नहीं देखिहैं भौजैया, कहूँ पता पइहैं, जब अपने देखिहैं, खइहैं, त कहिहैं, "ओ लिया, लागत है शक्करिया के जगहिया पर नून डार दिहे, नून।" अरे दादा, जब उन्हन का मुँह टेढ़ होई त मजा आई जाई देखे मा, मजा। कैला भतार काटा लोग, कैला जान करे का बाटे, बनाई था वीडियो, बनाई था। बादिन तोहर ये वीडियो देखाइब ना पुलिस वाले का, तबे आई तोहरे लोगनी कई समझ मा। हे, पतोहिया रे, बड़ा वीडियो बनाए बड़ा, आ थोबड़वा देखाए के चाही, ताकि बाद में वह वीडियो देखाए देखाए इनका लोगन के इतना कूटी, इतना कूटी, इतना कूटी कि का बताई कितना कूटी। ये दुनिया एक दुल्हन, दुल्हन के माथे की बिंदिया, ये मेरा India, I love my India, ये गजरी का हलवा, ये लौकी का हलवा और सूजी का हलवा। एक मिनट रे खरबूजी क हलुआ हुआ जवन उज्जर बाटे, गजरी क हलुआ जवन केसरिया बाटे, और तो और लौकिया का हलुआ जवन हरियर बाटे। तोका समझ नाई आवा? ई इंडिया के जवन झंडा बाटे, झंडा, ओकर कलर हुए। अगर तनिका खराबी जो हलुआ मिली ना हलुआ में, त जानी जाया जानी, भौजैया लई ली तहार परान। अरे तब का तब देखी जाई, अब का अब देखो। भौजाई हमार परान नाई ली है, काहे कि ओसे पहिले हम फुर्र होई जा, फुर्र। अच्छा, तोहरे लोग फुर्र होई जाबू? ए बहिनी लोग है, तोहरे लोग नीक नाई किहू, हमारी मेहनत डार किहू है डार। अब तोहरे लोगन के कीमत चुकावे के पड़ी, तोहरे लोगन के हम सजा दियब, जरूर दियब। आ तोहरे लोगन के ऐसन सजा दियब, ऐसन सजा ना कि जिंदगी में हलुआ में नून मिलावे से डराबू, घबराबू। ए मोटकी पतोहिया, तोर त पता नाई, लेकिन इनके दोनों जने के हम जरूर कूटब, जरूर का जरूर कूटब। हम त जाइत बाटे, भौजी से कही दिया बाय कि हमारी अम्मा कौनो गलती नाई बाटे भौजाई, सरासर गलती यही के बाटे, यही चंपवा के, इहे किहिस हलुआ खराब। जाओ कहो, जाओ कहो, भौजैया मनिहै, जे हम्मै दोष दीहै, त तुहू के दोष दीहै, हम पीटी जाबा बच्चा, त तुहू कूटी जाबू। सबसे पहली नंबर हम तोर कौनो बच्चा वच्चा नाई होई, आ दूसरी नंबर हम काहे कूटी जाब? गलतिया त तोर हुई ना, लेकिन केउ मानी नाई ना, मैया मरिहा, भैया मरिहा, मरिहा तुहे भौजी, और दादा त छोड़िहै नाई, पकड़िहै, कान उठा के ऐंठ दीहै। हमारे कान ऐंठी है ना दीदी, लेकिन तोहार टांग ऐंठ दीहै, टूटी जाई। अब का करबू जीजी, हलवा त खराब होई गा। मारी का जीजी, इनका लोगन के मारी? नाही बहिनी, रहई दिया, हलवा त खराब होई गा बाटे, मार के का मिली? इनका लोगन का सजा ना, इनही लोगन के हिसाबे से दिया बाय। हाँ, चला बहिन, अब बहिन चला यहाँ से। जा ये हमारे धिया लोग, हम तो कहें सुधरी जाबू सुधरी, लेकिन अब हम नाई, तोहरे लोगन के सजा मोटकी दी, बचा मोटकी के प्रहार से। हाँ, ये भौजी के हलुआ, होई गए ढेरे घालुआ। खाई ला बहिनी भैया हलुआ, सब खाई मीठ मीठ, हमार भौजी खइहै ननखार हलुआ नमकीन। लेकिन हम तो खाई ले पहले काजू बादाम बीन बीन। थोड़ा सुनिला ननदोई हमार गारी, थोड़ा सुनिला। हो थोड़ा सुनिला ननदोई हमार गारी, थोड़ा सुनिला। तोहर खेत गयल चकबंदी में, तोहर नाम गयल नसबंदी में, तोहर बहिनी हेराई गई मंदी में, थोड़ा सुनिला। तोहर खेत गयल चकबंदी में, तोहर नाम गयल नसबंदी में, तोहर बहिनी हेराई गई मंदी में, थोड़ा सुनिला। हो थोड़ा सुनिला ननदोई हमार गारी, थोड़ा सुनिला। हो थोड़ा सुनिला ननदोई हमार गारी, थोड़ा सुनिला। तोहर बगिया गयल चकबंदी मा, तोहर नाम गयल नसबंदी मा, तोहर बुआ हेराई गई मंदी मा, थोड़ा सुनिला। हो तोहर बगिया गयल चकबंदी मा, तोहर नाम गयल नसबंदी मा, तोहर बुआ हेराई गई मंदी मा, थोड़ा सुनिला। थोड़ा सुनिला ननदोई हमार गारी, थोड़ा सुनिला। हो थोड़ा सुनिला ननदोई हमार गारी, थोड़ा सुनिला। आई रे हमारी मैया, नंदोई वंदोई तो जवन मेर हक्का बक्का होई। अच्छा बस करा, बस बहुत होई गवा, बहुत गाय लिहो। अब खाए दिया सुख से तीनों जने का। आही रे मोरी मैया, जिया बूढ़ा तो बहुत महाती है दमादन का। का रे बनवरिया क माई, बुढ़ाई गए लेकिन तोरे अकिल ना होए। बैठ के खीस निपुअरतिया है। अबहीं एक्कौ कवर खाइन नाय बेचारू एक्कौ जने। अब बैठ के लखत यहाँ नाय कि कह दिए खाए। अरे भैया खा, खा गवइहाँ खा, खा लिए, अब ना गइहाँ खा। अरे ननदोई, एतना का हक्का का बक्का भवा हया, ई हमरे सबके खिया का रिवाज हुआ। हाँ, जब नंदोई खाना खाई बैठा थे तो गारी सुनावा थिन सरहा जी। बुरा ना मानता जाए, ई तो सगुन हुए सगुन। अरे बड़की जीजी, अपने हियाँ नाय, सबके खिया गावा जात है। अरे जीजा, ससुरारी आए है तो सरहा दिनवा के मजाक मस्ती करबै करी है, यहमा कौन चिढ़े वाली बात है? मारी हौवा कौवा होइ गवा है, हाँ नहीं तो। खाइ लिया भइया, खाइ लिया जा, ससुरारी आए है, ससुरारी। ससुरारी में जनते है, सढ़ुआइन रहे, सरहा जी रहे, तो हँसी मजाक तो करबै करी है भइया, चिढ़े के नाई चाही। खाइ लिया जा, खाइ लिया जा। ई बनवरिया क माई जसस बुढ़ाती बा, वसस एकर अकिलिया खतम होत चली जाती बा। अब का होइगा बूढ़ा, गेदहरन के सामने बोलै लागत हू, है नहीं तो। अरे खवही वही दीही दमदवन का कि वैसे खाए लगी है। अरे हो देखा, खवइहा त दियबै नाई की। अच्छा, खवही लिए के ताई बैठा है सब जने। अरे बड़की जिज्जी, देखतिया हा, खवही का नाम लेते कैसे खुश होइ गए तीनों जन। अरे तो बनवरिया क माई काहे नाई देती खवइहा? गवइहा वइहा बैठा यहाँ खाए। अरे बूढ़ा उहे तो सोचत है कि काव दी। जा अम्मा, यहमा सोचे वा विचारे वाली कवन बात है? का पंडित जी से पत्तारा बचवबू कि काव दी काव ना? हाँ तो तू ही बताई दिया मटकाव, काव दी काव। हाँ। अरे तो अम्मा यस कहा, हमसे पूछे होतू तो हम कब्बे न बताई दिहे होई। हाँ बतावा मटका, बतावा काव दी। अरे अम्मा, इहो नाई जान पावती है। बड़के नंदोई को है पड़ौआ दे दी। और मझिले नंदोई का उहे सड़वा दे दिया, सड़वा, जौन हमरे सब पकड़ के लाई रहन वही दिना, बांधे है सरियावा। और छोटके ननदोई का उहे गदइहा दे दिया, गदइहा। अरे ननदोई, खड़ा काहे को होई गया? गदइहा पाई जाबा तो बहुत फायदे में रहा। हाँ नंदोई, तुहे सवारी वारी हेरे के जरूरत ही ना पड़े। वही गदइहा दोनों परानी बैठी ली है और ढैचू ढैचू करत चला जाया। हाँ? अच्छा, अब हँसी मजाक खतम करा। हाँ, लावा नेग चार जवन देखो दिया। अड़ियर लगाए हैं सब जनी। अरे अइया, तू तो वन्ना से गुस्साए जात हो। तो कहो आजी, कैसे जाई हँसी मजाक करे हमरे सब, नंदोई से न करी त। हाँ, तो बस होइगा ना, केतना हँसी मजाक करत जाब। ले अरे बनवरिया क माई, रुपया पैसा ले आओ, जौन देखो तवन दे। रुपया लेबा, पैसा लेबा, की लेबा, चवन्नी बतावा हे ननदोई। रुपया लेबा केतना बतावा हे ननदोई। रुपया लेबा, पैसा लेबा, की लेबा, चवन्नी बतावा ननदोई। रुपया लेबा केतना बतावा ननदोई। अरे गइया लेबा, भैंसिया लेबा, की लेबा, बकरिया बतावा ननदोई। अरे गइया लेबा, भैंसिया लेबा, की लेबा, बकरिया बतावा ननदोई, बतावा ननदोई। रुपया लेबा केतना बतावा ननदोई, बतावा ननदोई। रुपया लेबा केतना बतावा ननदोई। अरे मटकी, मनबी ना तै? अरे खाए देबू सुख सेवन के सबका कि गरिया सुनावती रहबू, है नहीं तो। ये जिया बूढ़ा तो और उता पाता के है, हाँ नहीं तो। अरे बड़की जिज्जी, वे खाली ऊपरा ऊपरा बोलती है, अंदरवा से खुश ही है, अपने सब गावत है। अच्छा, अरे गल्ली गल्ली गौआ गौआ गरदा कैले बा। हाँ, गल्ली गल्ली गौआ गौआ हल्ला कैले बा। अरे जीजा के बहिनी गौआ भर मा गरदा कैले बा। अरे जीजा के बहिनी गौआ भर मा गरदा कैले बा। अरे बनवरिया के माई, लौती काहे नाय रे रुपयावा? लाव दे 500-500 का नोट एक जने। हाँ लाव, खवाई धर सबके आगे, सब जने खात जाए। देखती ना है, खाना वाना कुल ठंडा होइ जात बा। अच्छा लावत है अम्मा, लावत है। धइ दिहन हो अम्मा, धइ दिहन 500-500 का नोट। अरे भैया खात जाए, अब तो खवइहो पाई गया। हाँ खा खा। अरे बहिनी, 500 का नोटवा देखते तो सब जने मुस्कियाए लागे। हाँ जीजी, अबले देखत रहो कैसे मुँह फुलाए बैठा रहे। अरे तो जो रुपया के ना चिन्हत दादा आज के जमाना में। रुपया गुरु और सब चेला। सही कहे दखिना। मुला राम दे कहत हई, हमरे तो झिनकुआ का बप्पा चाहे जब ससुरारी जात है, 100 रुपया से ज्यादा कहियो खवइहै नाय पाऊ। अरे चुप रहा तू बड़की जीजी, नाय बूढ़ा सुन लेइहैं ना तो उहो ताना मरिहैं। हाँ। हाँ, अरे ललकी सही कहत है, हमार मुँह जरे लायक बा, अन्ना से हमरे मुँह से निखरिन जात है। अब करे बनवरिया क माई, ई छूछा यह 500-500 रुपया वाला आइके दइ दी, और कुछ नाई रहा तोहरे, और का दिए के रहा अम्मा? अरे अब भतार काटा बुढ़ाई गयो, मुला अकिल ना होए तोहरे। कुल चीज इनका हमहीं बताई। अरे बाल्टी वाल्टी नाहीं धरे हयू? ज्यादा नाहीं तो कम से कम एक एक बाल्टी तो दइ दिया, स्टीलवा वाली। दमाद आए है, कौनो मामूली थोड़ा बाटे, रुपया दइ के खवही कइ देबू। ज्यादा नाहीं तो कम से कम एक बर्तन तो चाहबे करी। ये बूढ़ा तो और तीन का तेरह लगाए है, हाँ नहीं तो। अरे अम्मा, बल्टिया तो धरी नी बा, मुला हुआँ टड़ावा पर बाटे, उतारी त नाई न। कहे हुआ तू उतरवा लिया होइत कलुआ से। हाँ तो उतरवा लिया, हाँ उतरवा के एक एक बाल्टी दे दिहु तीनों जने का। अच्छा खा जा भैया तोहरे सब, अब नेगवा हम उतरवा दियब, टड़ावा पर धरा बा, टड़ावा पर। अरे माता जी, नियग चाल जवन बा तवन ठीक है बा। मुला बूढ़ा, हमहू कुछ कहे चाहत है तो उहो सुन लिया। हाँ हाँ, काहे नाई भैया, कहा कहा। देखा बूढ़ा, एक डेढ़ महीना होइ गयन कहिया रहा, आ यनही का आने हम आए हई, तो खाना पीना तो हम खाई लिया थई, बाकी कह दिया झटपट ये तैयार हुए, खाए के बाद हम रुकब ना। हाँ, दूर जाए के बाटे, समकेरे निखर जाब। अरे बूढ़ा, आने हमहू आए हैं, जनती नहीं यहाँ खेती बाड़ी के टहल ऐसे इतनी भदर आई गई बाय। हाँ भैया, हाँ, उ तो हइये बा, सबके खेते के टहल भदरानी। मुला भैया, अबहिन से ये खेते में टहल करे जइहें। हो देखा बूढ़ा। अरे अम्मा, खेते के टहल ना करे जइहें, तो कम से कम घर रहिहें, खाना पीना तो बनाई के देइहें। हमरे सब तो हइये है खेते के टहल करे। अच्छा, हाँ, हाँ भैया, ई तो हइये बा, खाना पीना तो देबे करिहें बनाई के। खेते जइहें तो कुम्हिलाए जइहें इनके बिटिया। अपने पतोहन का पावे तो दिन भर वही खेते में बैठाए रहे घामे घामे बुढ़ंचा। तब अम्मा कह दिया झटपट तैयार हुए, रुकब हमहू ना ज्यादा देर ले, खाना पीना खाब तुरंते निखरब। अरे अम्मा, हम तो सरसों काटत रहन, सरसों काटब छोड़ के आए। हमरे घरे तो इतनी परेशानी बा कि हम का बताई। मनई लगवाए के आलू खोदवायन, सरसों कटवावत हई, अब वही चना सना काटे के बा, वही गोहूँ तैयार होइ जात बा काटे लायक। ये जान लिया बूढ़ा, हमरे ऊपर तो बहुत ज्यादा विपत्ति। अब माई हमार खाना पीना बनाई नाई पावती, अब समकियरे हम खेते चला जाई थी तो दुपहरिया ले हमें दाने नसीब नाई। अब खाना पीना बनाए के जाब तो घाम होइ जात, खेती के काम नाई ठिकात घामे में। हाँ भैया, हाँ, सही कहत है, समस्या तो बहुत ही बा। अरे भाई बच्चा, तोहरे से परेशान ना हुआ, आखिर गवन बियाह के थुकताई मनई करत। ले जाए आपन आपन मेहरारू, जाए आपन घर दुआर संभारे। हियाँ कवन काम बा रहे के इनके सब? हाँ, हियाँ जेकर घर दुआर बा उनके सब जनी संभारबे करी। अब बैठ के काव सुनत यहाँ तीनों जनी गुटुर गुटुर। जा, जा झटपट तैयार हो जा। हाँ, जा बहिनी, जा, जा तैयार होइ जा, जा। फटाफट कपड़ा उपड़ा धइ लिया कुल बैगी वैगी में। भुलायु ना, अरगनिया अरगनिया कपड़ा टांगा रहा, पिछुआरवा तरवा टांगा रहा, उतार लावत जाई, जा, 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 तैयार हो जा। अरे बसंतिया, चंपावा, हे गुठुल्लिया, अरे जाते काहे नाई रे तनहन, जा तैयार हो। हे माई, हम जाब आब ना बही, कह दिया चला जाए, बाद में अइहे तो जाब। हमहू ना बही जाब अम्मा, हाँ, कह दिया चला जाए, हमें दिन भर जाब वही मारब ना टहली कई। अब तई का कहत है रे गुठुल्ली? हमहू ना जाब माई, हाँ। अरे हमारी मैया, ई तो जवन नाटक फैलाई इनके सब जनी, जाबे ना करे। काहे ना जाबी रे फलनिया, काहे ना जाबी? हाँ, हाँ, ना जाबी, ना जाबी, ना जाबी। कैसे ना जाबू भतरा काटी? हियाँ रहे के जरूरत ही नाई ना तोहरे सब जनी के। जा, जा अपन अपन घर सवाचा। हे दादी, ज्यादा चिल्ला ना, जब कह दिया ना जा तो ना जा। हाँ, ना जा। कहो भैया, काव कहत हा, अब काव करा? इनके सबके दिमाग ठिकाने लगावे के पड़ी, तबे सही होई। चला फिर ठीक बा, जब इनके सब जनी ना जइहें, तब अब हमरे सब यहीं रहब। हाँ, अब जय दिन इनके सब हियाँ रहिहें, तय दिन हमरे सब यहीं रहब। जबले जइहें ना इनके सब जनी, तबले हमरे सब ना जाब। नकली नथुनिया झप्पेदार नथुनी किनले बानी, यही रे नथुनिया पे फिदा है जमाना। हाँ, यही रे नथुनिया पे फिदा है जमाना, यही रे नथुनिया पे फिदा है जमाना। मिले के हमरा से मारे सब बहाना। हाँ, नकली नथुनिया झप्पेदार नथुनी पहिने बानी। हाँ, नकली नथुनिया झप्पेदार नथुनी किनले बानी। हे बड़की जीजी, हम तो कहित बाटई ना, जौन हमार चमेली बहिनी ही, पुष्पा बहिनी हई, अपने नंदिया से बेस्ट बाटी, बेस्ट। का बताई जीजी, वनिकै दुई कै दुनो जनी ना बड़ी नीक हई। बतिया तो ठीक कहत बाटू ललका जीजी। हाँ बड़की जीजी, हमहू मानित बाटा वनिकै दुनो जनी नीक हई। नीक ना होती ना बड़की जीजी, तब आज घरी मार पीट होत है हमरे घर मा। भौजइयन का पक्ष लेती, लेकिन उन्हरे दुनो बेचारी भौजइयन का पक्ष नाई लेत हई। कहत हई, हाँ, हमार भौजइया गलती किहे हई तो गलती किहे हई, सजा मिली, जरूर मिली। आई गया झिनकू के पापा, यह देखा मछरी लाय के रख दिया है। अब कैसे ही बनाई मछरी हम, समझ नाई आवत बाटे हमरे, हे नाही तो। जा मटकनऊ, मछरी नाहीं बनाए पावत हो। हमरे अम्मा का फेवरेट हुए मछरी, फेवरेट है। नाहीं तउ हमार अम्मा मछरी खइहैं और हम नाहीं जानित बाटे बनावो कैसो कई के। मने हमार अम्मा दु चार दिन करती सूती काहे खटिया पे, तोहरे लोग तो मछरिया ना बनावत बाटी, जैसे ही लागत है मछरिया बनावे में केतना समय लगी जात है। समय के बात नाहीं बाटे भला भय बड़े जने, तू नाहीं समझत है आओ। अरे इतना जोर बिसाहिन आवत है कि का बताई, हमरे तो कबो कबो पलटी होई जात बाटे, चक्कर आवे लागत बाटे, यही के नाते हम नाहीं बनइबे। अरे तोहरे चक्कर आवत बाटे तो मोटकी बनाई दी, नहीं दखिनहिया बनाई दी, बनाई दे दखिनही बनाई दे। ए बड़े जने, ललका जीजी का तो कुछ नहीं हालत खराब होत है ना, लेकिन हमार तो वही लागे बेहोश होई जा, बेहोश, इतना हालत खराब होई जात बाटे। सुन लिहा झिनकवा का पापा, सुन लिहा, का राजी नहीं होत बाटे? तोहार अम्मा रही ठीक ठाक, तो धोए बनाई देत रही, हमरे छौंक भूज देत रहेन। अरे भौजी परेशान ना हुआ, हमार दीदी का करे के बाटेन, हमरे बनाई ले बनाए, तू परेशान ना हुआ। अरे नहीं नहीं चमेली बहिनी, तोहरे लोग आए ही रिश्तेदारी में, तो तोहरे लोगन से काम करइबा, ई कहाँ के इंसाफ हुए दादा? ए बड़की भौजी, बड़की भौजी, हौ ललका दखिनहा भौजी, तोहरे लोग जानियो नहीं, हमरे करासुत बाटेन करासुत, इतनी कमियड़ा बाटेन ना, हमरे जहाँ जाइत है कई के खाइत बाटे, बैठ के नहीं केहू कपारी पे खाइत है, जब बैठ के खाते ना तो तोहरे लोग अब लिखा अकताई जाती हूँ हमन से। सही बात है चमेली बहिनी, सही बात है। तोहरे लोग बहुत कमियड़ा है, हमरे नंद लोगन से तो 100 गुना नीक बाटू, 100 गुना। आ कहा चमेली बहिनी, तोहरे लोगन के भौजाइन का पता चला कहाँ है? आग लगाई जाए, जराई जाए, धसाई जाए, मरी जाए, मरी। हम्मे कौनो लेन देन नाई बाटे भौजाई। हाँ, हम तोहरे लोगन के घरे आए बाटे, उनके लोगन के घरे नाई आए बाटे ने। हे भौजाई लोग, तोहरे लोग ना परेशान हुआ, मछरिया बनावे के जिम्मेदारी हमार बाटे, हमरे पुष्पा दीदी के बाटे। इतना चिकन मछरी बनाई देवे, इतना चिकन ना कि तू देखि के अचंभित होई जाबू। शुक्रिया बहिनी, शुक्रिया। तोहरे घतन कमियड़ा लड़की के ना, कि अपने घर से नहीं बैलाई, कबो भी नहीं बैलाई, चाहे साल खाड़ नहीं तो 10-10 साल जाए कर रहा हो। अच्छा, अच्छा भौजाई, रहे दो, ढेर तारीफ ही ना करो। अब जाई तो बाटे, हल्ला पनिया यहाँ गरमाई दो, बनवारी भैया खरती नहाई लिए, हम जाई मछरिया बनाई ली, ठीक बाटे? अच्छा ठीक बाटे पुष्पा बहिनी, अजरिया जाए, तू तो चमेली हो ना। चमेली बहिनी, वो कहाँ बाटी पुष्पा? हाँ बहिनी, हाँ, तोहरे संगरी आज नहीं आ बाटी, कहाँ गई? अरे कहाँ ना रे, तीन कई तीनों मिला, कुछ ना कहव। हम तो इन्हें दोनों बहिनियन से एकदम हैरान बाटेन। एक मिली अम्मा के सेवा करत ही, एक मिली घरी के काम करत ही। यतने अच्छे अगर हमार बहिनिया होतिन तो तन्हरे केतनी खुश रहते हो। अगर मिल बांट के कुल कमवा कई लियो ना तो घर में कबो टूट परबे न करी, लेकिन मिल बांट के नाई करिहैं। वह चाहिए कि वह कराएं, वह चाहिए तो वह कराएं। यह लियो, फूलि गए मटका का मुँह, फूलि गए। अब का हम गलत बोल दिया बाटेन दादा कि तुम गुस्साई गई हो? हमेशा तू झिनकवा के पापा अपना बहिनियन वाली करत बाटे हमेशा। जब तोहार बहिनी अच्छा से रहे ना तो हमन के कौनो पागल कुकुर नहीं काटे बाटे कि हमेशा तोहरे बहिनी के बोलावे डांटावे। हाँ बड़े जने, सही तो कहत हई बड़की जीजी, तोहार बहिनिया खुद नहीं सुधे से रहत हई तो हमरे कैसे सुधे से रही हमरे? अच्छा ठीक बाटे दादा, ठीक बाटे, हमरे बहिनिया कुल गलती बाटे, बस खुश होई गई तू, इनके तीनों जनी खुश होई गई। और गलती ओन्हरहिन के बाटे, ओन्हरहिन के वजह से आज हमारे अम्मा यह हालत में बाटीन। राम दे, किरिया खाए के बोलित बाटे ललकी दखिनहिया मोटकी, किरिया खाए के बोलित है। अगर हमरे आँखी के सामने आई गई मनी के दूनौ जनी, त जान जइहैं जान, टंगरी चीर चीर दियबै है नाही तौ। चलो अबहिन तोहरे लोग पानी गरमाई दे, हमें खरती नहाए वहाई ली जाई हम अपने काम में, नहीं कमाब नहीं तो कैसे घर का खर्चा चली। कहा चंपा दीदी, हमन के कारण त घरा घरा भड़का बाटिन। अगर कौनो कीमत पे भूले चुके जो हमरे आई जाबै ना, त इनके लोग मार के हड्डी पसली एक कई दीहैं। अरे बहिनी, ऐसे दूसरे घर में कितना दिन छुपी रहबू? एक ना एक दिन बहरवा डरियाए के परी बिलिया से। और जब डरियाई जाबू ना, त इनके लोग मार के घुसेड़ दिहैं फिर से ही बिलिया में। लेकिन दीदी, कब तक, कब तक ऐसे चली, हैं? दतुलक घर में ढेर दिन नहीं रह सकत बाटे हो, ढेर दिन मंगरू घर में नहीं रह सकत बाटे हो, ना झगरू घर में, केहू घर में ढेर दिन नहीं रह सकत बाटे हो दीदी। अगर इनके लोगन का भनक परा ना, तो पहुंच जइहैं जाल वाल लइके, हमन का मछरियन निहाई तो पकड़ लिहैं जलिया मा। हाँ, जौनी मेर का इन्हन का गुस्सा देखो ना, तो लागत बाटे कि ऐसे कि इन्हरे निगल जइहैं, निगल हमन के। हाँ, ये डाइन आ पिचास का नहीं गुस्सा रहत बाटे, जैसे इन्हन का गुस्सा बाटे दादा। कि मोटकी रे, अगर आज हम कमवा पे ना जाई, तो चंपा बसंत अगर ढूंढ लिया, जाई ढूंढी का वन्हनी? नहीं, नहीं, झिनकवा के पापा, उनका लोगन का ढूंढे जिम्मेदारी हमार होए, हमार। तू इतना ना परेशान हुआ, उनका लोगन का हम ढूंढ निकारब। तू जाओ कामे पे, नहीं जानत नहीं बाटे, एक तो ना एक ठो रुपया बाटे, ना कौड़ी घरा मा, और ऊपर से बूढ़ा बीमार है, उतना गन्ना जरी गया, उतना नुकसान पे नुकसान होई गया, जो नहीं कमाबा, तो घर खर्चा कैसे चली? हाँ, बड़े जने सही कहत बाटी बड़की जीजी। अरे, बड़े कहे पे सलोनिया का बप्पा से हमहू 10,000 रुपया निकलवाए बाटेन बूढ़ा के इलाज खरती। जाओ बड़े जने जाओ, बूढ़ा के इलाज के रुपया तो हमहू दखिनही दे देबे, लेकिन घर खर्चिया तो लागी ना। जाओ कमाई लियो, उनके लोगन का टेंशन ना लियो, हम संभाल लेब हम। हमहू बड़की जीजी आ ललका जीजी तीनों जनी मिलके उनके लोगन के बैंड बजाई देब, बैंड। तू परेशान ना हो बड़े जने। हाँ बहिनी लोग, भैया लोग, आप सबका का लागत है, हमरे केहू से कम्मे बाटेन? हमरे कम्मे उम्मे नहीं बाटेन केहू से। अरे बैंड बजावे के हमरे बड़ा नीक से आवत बाटे। उनके दोनों जनी तक खैर नहीं, हमन से बच नहीं पाई। त पुष्पा उष्पा परेशान होइगा बाटेन। एन्हरा दुनो मिली भतारी काटी ने आया हमन का कपार खात हई। भाग चल, भाग चल यहाँ से। यहाँ एक्को घड़ी ना रुक, नहीं जानत नहीं बाटे, पकड़ी जाबे रंगे हाथे। अरे हे दीदियो, हे, ऐसा हमें अकेला कहूँ भी छोड़ के ना भागा करो, जानियो कि नहीं? दुश्मन होत रही, दुश्मन बहिन के दरिया तू। यहाँ तो बहिनी लोग, भैया लोग, ई चंपा दीदी अपने होशियारी में लाग रहत बाटी, हमेशा भाग जाई हमन के छोड़ छोड़। हैं, एक तो गेदहरन से अपने नहीं मिले बाटे, एतना दिन होई गए, मोह लाग बाटे वन्हनी के, इनका का, इनने तो तनिका मोह ना माया बाटे अपने गेदहरन का। लेकिन बहिनी लोग का करी, जनवा बचावे के बाटे, जाई यहाँ से जाई, नहीं पीछे जब मुड़ी है तो हमें पकड़ ली है इन्हरे। जान बची तो लाखों पाए, इनके मन के घर में चंपा बसंती लुकाए। चला मोटका, अब जाइत बाटे हम ना, जाई हम कामे काजे अपने, नहीं जानत नहीं बाटू, अबियर होई जाई, ठीक बाटे? ठीक बाटे बड़े जने, टाटा, जाओ, जाओ। ख्याल रखे मोटकी आपन, और हाँ चंपा बसंतिया का पकड़ लेते तो बड़ा नीक रहत। परेशान ना होया भैया, बनवारी भैया, परेशान ना हुआ। घर का मौक संघरिया, संघरिया ना, उनके लोगन का पकड़े में मदद हम करब हम। ठीक बाटे बहिनी, जस तू कहाओ। ए बड़की भौजी, अब गुस्सा उस्सा थूक दियो, थूक। वनिका लोगन का पकड़े के जिम्मेदारी हमार बाटे। पहिले जाई हम मछरिया बनाए बनाई ली ना, ओके बाद वनिका लोगन के सबक सिखाई त बाटे हम अच्छे से। तू टेंशन ना लिहो तनिका। बहिनी, हमरा टेंशन तनिका नहीं बाटे, लेकिन हम ई सोचित बाटे, वनहरे कौनी मेर का महतारीन की अपने गेदहरवन के छोड़ के हार वहार नाचत हई। आ नाचै देतिउ भौजी, नाचै देतिउ। वनहरे कवन कही कि अपने गेदहरवन के मोहात हई। उ त हमरे भाई के लड़िका हुआ, यही के नाते हमरे उन्हन के देखभाल करित है। जब वनहरे गैर होती, गैर होती ना, तो इनके लोगन का मार मार हम भरता बनाई देते हैं। चमेली बहिनी, जितना तोहरे हिम्मत बाटे ना, चंपा बसंती गेदहरवन के सबर करे, उतना हमन के अंदर नहीं बाटे। वनहरे एतना मनबढ़ बाटिन अपने महतरियन घतन की का बताई। रहाई दे भौजी, रहाई दे, चाहे मनबढ़ रहे, चाहे गब्बर रहे, कहाँ कहीं हमारे लड़िका हुए, जेकर लड़िका ऊ जाने, हे हमार भैया जाने, हम कुछ नहीं जानब। हमार लड़िका अगर ऐसन होइहे ना भौजी, त नट्टी दबाई दबाई देब, नट्टी। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जाकी पार्वती, पिता महादेवा। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जाकी पार्वती, पिता महादेवा। देवरनिया हमार कमवा में लपटियान कि नाई लपटियान ये बही? दरवाजवा वढगाई लेहे बा, देखातौ नाई ना। दरवाजवा त बही वढगावै बाय, अबही नाई गई है माई। चलो नानी, जबले ये किचन में ना हली जइहैं, तबले हम पूजा ही करते रहब। हाँ। ओम जय जगदीश हरे, ओम जय जगदीश हरे। काम नया कऊ करी, काम नया कऊ करी, खाई बस पड़े पड़े। ओम जय जगदीश हरे। टहली नया कऊ करी, टहली नया कऊ करी, खाई बस पड़े पड़े। ओम जय जगदीश हरे। यह देखा, बड़की पुजारिन बनी है। कब से हम सोचत हई कि जिज्जी के पूजा पाठ खतम हुए, तब आवे किचन में थोड़ थार काम धंधा कराई लिए, तो इनका पूजवा ही नाहीं खतम हुए, आवती भी आए। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जाकी पार्वती, पिता महादेवा। देखा तो, 4 घंटा से खाली जय गणेश, जय गणेश दियावा करती हैं। जय हो काली मैया की, जय हो दुर्गा मैया की, जय हो जगदम्बा मैया की। जय लक्ष्मी माता मैया, जय लक्ष्मी माता। दम मारो दम, मिट जाए गम, बोलो सुबह शाम, हरे कृष्ण हरे राम। हाँ, दम मारो दम, मिट जाए गम, बोलो सुबह शाम, हरे कृष्ण हरे राम, हरे कृष्ण हरे राम। राम से कहत हई बहिनी, सबेरे से उठी हई, यक्कौ टहल जौ कहा हिरकाए हुए जिज्जी। खाली उठी, उठ के गई खेते के बारी, ओकरे बाद आई दतून किही, फिर 1 घंटा नहाई, नहाए के बाद में बहिनी यहीं बैठ गए हैं आसन लगाई के। आ 3 घंटा से बहिनी यही हरे कृष्णा हरे राम गणेशा देवा, इहे मार एकदम मगन है। हमहू सोचत हई पूजा पाठ इनके खतम होत त चलतिन किचन में कुछ कराए लेतिन हमरो हेल्प, खाना वाना तिनची जल्दी बनाई लीत। ऐसे इतनी गर्मी के दिन हुए, घाम हो जात त कमाओ नाहीं सरियात। त देखत हई इनका पूजवा ही नाहीं खतम होत बियाय। लागत बा बहिनी, आज जतनी देवी देवता हैं सबका प्रकट कइ लेइहैं, तब ये उठिहैं। देखत तो हऊ बहिनी, चंदन तो एतना बड़ा लगाइ लिहे हैं टीका, जैसे अयोध्या के पंडिताइन होइ गए हैं। जात हई हम आज बूढ़ा से फरियाई लेब। कि दिन भर ये पूजे पाठ करिहैं कि किचनवा में कुछ हेल्प करइहैं हमार। अब्बे हम आधा घंटा लेट उठ जाई त बूढ़ा पूरे गउँवा में डुग्गी पीट अइहैं। आ ये दिन भर यही पूजा पाठ में टाइम पास करत हिन, त इनका कुछ नाय कहतिन बूढ़ा। जात है आज बूढ़ा से हम फरियाई लेब। हाँ, एतना एतना मनई खाना बनावे का, इनका नाय जनाए परत कि हाँ लावा साग सब्जी कटाई ली, मसाला पिसवाई ली, कुछ टहल कराई ली, तब वही लागे पूजा पाठ करे बैठी। जैसे जनिहैं टहल करे जून हुअत बा, तैसे आसन लगाए के बैठ जइहैं। हरे कृष्णा हरे राम, हरे कृष्णा हरे राम। चली गई का घुघुटाही? हाँ, गई तो। नानी नाही तो। अरे टहलिए करे के मारा तो हम पूजा करे बैठी जाई थी कि तौने हमें टहली ना करे के पड़े, तो जल्दी पूजा खतम करबे। गई तो, जा जल्दी बनावे चाहवा, पकौड़ा कौड़ा छाने, खाना वाना बने, तब वही लागे पूजा खतम करी। जय हो अवघड़ बाबा की, जय हो काली माई की, जय हो भगवती माई की। ओम जय काली माई, ओम जय काली माई। नीक नीक बनावई देउरनिया, नीक नीक बनावई देउरनिया, हम बैठे बैठे खाई। ओम जय काली माई। हाँ? कहो हे अम्मा। का बा छोटकी पतोहिया? हम कहत हई अम्मा, जिज्जी कुछ कामो धाम करइहैं कि खाली दिन भर बैठ के पूजवै करिहैं? भिनौखा से जब से उठी हैं, खाली नहाए हैं और नहाए के पूजा करे बैठी हैं। 3 घंटा होइ गा, उनके पूजा नाय खतम होत बिया। का हमरन गर्जी बाटे कि हम इन कुल घरन का रोजे बनाई खवाई, मांजी धोई? किचनवा में हमरा कुछ हेल्प कराई लिया करें। अरे ना ज्यादा करें, सब्जी कटाई दिए, मसाला पिसाई दिए, आटा सनुआई दिए, ओकरे बाद जवन करे क होए करें, चाहे दिन भर पूजा बैठ के करें। लेकिन त नाही, भिनौखा उठिहैं, दतून मंजन करिहैं, तब के नहाई लइहैं, नहाई के बैठ जइहैं अड्डा पे। 3 घंटा, 4 घंटा पहिले उनके पूजा ही नाहीं खतम होत है। का रे छोटकी, उ पूजा करत बे, तो करे पूजा में ते बाधा डारत है। अरे अम्मा, पूजा करत यहाँ त करे पूजा, पूजा 10 मिनट, 5 मिनट हुअत है, ना बहुत ज्यादा से ज्यादा मनई आधा घंटा ले पूजा करत है। 3 घंटा से खाली पूजा वही करत यहाँ है। एतनी देर ले त पूजा मंदिर के पुजारी न करत होइहैं। पूजा करत बा त वका करे दिया, चाहे देर ले करे, चाहे जल्दी करे, पूजा करब बहुत जरूरी बा। तू जा अपन किचन में जवन करे क होए, अपन काम धाम कई लिया। अच्छा, एकरे माने तोहरो इहे कहे के मतलब बा कि वह दिन भर बैठ के पूजा करे और हम चली दिन भर काम करी किचन में। अरे पूजा पाठ करे से घर में शांति रहत है। भगवान का पूजा जरूरी बा करे का, भगवान का ध्यान करे दिया, करे दिया। जा तू करे काम वाम। हाँ, हाँ, हमइन का कुल घरे लखे है, हमइन चली सारा काम धाम करी और पूजा करे। अच्छा, एक बात तै बताओ, उ पूजा करत है, ओकरे पूजवा से तहिका कौनो जलन बिया का? अरे नाही अम्मा, हमका जलन वलन नाई ना कौनो, लेकिन कौनो चीज का ठू सीमा हुअत है, समय हुअत है। अब दिन भर चले में बैठ के खाली पूजा करे और हम चली अकेले किचन में काम करी, अकेले मांजी, अकेले चौका लगाई, अकेले सब्जी काटी, मसाला पीसी, अकेले गेदहरन का टिफिन बनाई, अकेले कुल घरन का खाना बनाई, ओकरे बाद सबका अकेले परस परस खवाई। ई तुहे ज्यादा नीक लागत बा अम्मा? ओकरे बाद फिर हमहीं अकेले चली बर्तन मांजी, चौका लगाई, कपड़ा लत्ता धोई। आखिर हमहू तो मनई होई अम्मा, हमरा तो जियरई होए। अरे काम धंधा करत हू ठीक बा, लेकिन ओकरे पूजा पाठ करे से जलन ना करा, ना कब भगवान रूठ जाए कौनो पता बा? तुहे कुछ होई जाए, हमें कुछ होई जाए, केउ जानत बा? हाँ, हाँ, सबके मरौनी लागी बा, सब मरिन जात हैं। वह पूजा करिहैं तबे सब बचिहैं। अरे पूजा पाठ आधा घंटा 5 मिनट हुअत है, ई नाय कि मनई दिन भर पूजा वही करे। और का मनई सब पूजा पाठ नाय करते, ये नहीं नोखे में क्यों पुजारिन भई हैं। सीधे कह दिया मैं आवे और चल के किचन में टहल करावे हमरे साथे, दिन भर बैठ के पूजा वही ना करे। काहे का तै ओकरे पूजा में बाधा डारत है, हैं? जाके चुपाई मार के तै खाना वाना बना, अब ओका पूजा पाठ करे दे। आखिर घर में केउ पूजा पाठ करे वाला त रहे के चाही। बुढ़न चना ही त, ये ना हो नहीं कवारी से कूदती है, इनसे तो कुछ कहे फायदा ही नहीं है। का जानी काहे कई वसे जलन करत है, बतावा ले। पूजा पाठ करे बैठी बाटे, ओकरे पूजा पाठ में बिधन डाए हैं। पूजा पाठ कौनो गड़बड़ चीज या बहिनी, पूजा पाठ त करे इनके चाही। करत बा त करे दिए, चाहे 2 घंटा करे, चाहे 5 घंटा करे। ई नाय कि काम वाम कई के छुट्टी करे, आए हैं हमसे बतावे। हाँ, ठीक बा, जब बुढ़िया नहीं जिज्जिन का सपोर्ट करत बा, कहती है कि अरे पूजा करती है त करे दिया, त ठीक बा, करे पूजा। हमहू चलत हई आज 12 बजे पहिले खाना ही ना बनाऊ। हाँ, जो जौन धीरे उखवे बनाइ के धई दी थी, दू दू थरिया परसी परसी खाए के वहरी हुआ थी, और खाई लेइहैं चार थरिया तो बैठ के पूजा करा थी। आज खइहैं खूब नीमने। हैं। हाय दैया घरही मा बैरन जेठानी, हाय दैया घरही मा बैरन जेठानी, रोज रोज हमहीं बनाई खवाई, बर्तन मांजी अउ चौका लगाई। रोज रोज हमहीं बनाई खवाई, बर्तन मांजी अउ चौका लगाई। हाय दैया बैठे बैठे खाथी जेठानी, हाय दैया बैठे बैठे खाथी जेठानी। आज खवाई दइहैं फलानी कुल घरन का। 12-1 बजे पहिले आज खाना बनि गा त हमरे मारे। हाँ? हरि ओम, हरि ओम, जय शंभू, जय शंभू। देवरनिया हमार खाना वाना बनाई लिहे होए, काहे से बहिनी 12 बजि गए। भागा बहिनी, 3-4 घंटा से बैठे बैठे हमरे झुझुनी पकड़ लिहिस, है नहीं तो अब पूजा पाठ छोड़ा, हैं। अब तो बहिनी खाना वाना कुल बनि गवा होई, काहे से तड़का महकत रहा कब्बई न। चली बहिनी, अब बढ़िया गरमे गरम खाई। हे भगवान, माफ किहा हमका, हम बहुत जांगर चुअर हई। हाँ, हाँ ना लिया भगवान आपन माला कंठी, बिहान फिर आउब पूजा करे। हाँ? देवरनिया हमार बनाइ के धरे रही बहिनी, बढ़िया आलू का पराठा और गरमे गरम चाय धरी रही बहिनी, लाया नहीं का। और बढ़िया तड़का मार के रहरी के दाल बनाए बा, छौंक मार के एकदम, और बढ़िया भात और सलाद को लइके चली आइन बहिनी। अब चलत हई दबाई के खाब। आहा, अरे वाह, बहु मस्त पराठा बनाए बा, एकदम मजा आइगा बहिनी, मजा खाए में। अरे बहिनी, भूख के मारा रहाई सिनाई रही, लेकिन कौनो खार जबरदस्ती बैठी रहन पूजवा करे। पराठा चाह खाए बहन बहिनी, अब तिनची पेटे में राहत भई। अब चली दलियो भतवा खाई। वाह, अरे बहिनी, देवरनिया हमार एतने त बा, चाहे जवन खाना बने दिया था बहिनी, एकदम लाजवाब। एतना बढ़िया खाना बने दिया बहिनी कि अंगूरी चाट लिया। का हो जिज्जी? अरे छोटकी, कहो जिज्जी, कुछ करावे धरावे के ताई नाई उठियो, आ जैसे बने के धरन, तैसे परस के लइके बैठ गइयो। हाँ रे छोटकी, हम खाए हई गएन, खाए भएन बहिनी। खाना बहुत मस्त बनावत हू छोटका, इहे जान लिया। हाँ, नंबर 1 के खाना बनाए है, एकदम मजा आइगे खाए में। भगवान करे छोटका, ऐसे तू खूब नीक नीक खाना बनावत ही रहा। हाँ, हम बनावत ही रही नीक नीक, आ तू बैठे बैठे खाती रहा। आ काम करे के टाइम पर माला डोलावा, जाए के बैठ के पूजा करा। हे छोटका, भगवान ऐसे तुमका बनाए रहे, तू ऐसे खाना बनावत ही रहा, दूधव नहा, पूतव फला। जिज्जी, तू आपन आशीर्वाद धरे रहा अपने लगे, हमें ज्यादा आशीर्वाद ना दिया, जानियो। अरे छोटका, एतना नीक खाना बनाए है, आशीर्वाद दियब काहे ना? हम कहे थी जिज्जी, ई बतावा, तू 8-9 बजे उठा थियू, ओकरे बाद नहाए धोए पूजा करे बैठी जात हू, आ जबले हम खाना बनाई तबले तू पूजा पाठ करा थियू, ऐसे कैसे चले? अरे हम 4 बजे उठी थी तो तू 5 बजे कम से कम उठी जा करा, उठ के कुछ कराए धराए लिया करा, बर्तन सर्तन मंजवाए लिया करा, सब्जी उब्जी कटवाए लिया करा। तू सुबह उठ के बैठ के अगरबत्ती हिलौबू और हम अकेले काम करब, ये तो ना ठीक आए जिज्जी। दोपहरिया ले पूजा करबू, बने के धई दियब तो खाई लेबू। कम से कम कुछ कामो धंधा करावा करा जिज्जी। ए छोटका, हम 4 साल के रहन बचपने में, तब से पूजा करत हई और अब तक ले पूजा करत चली आयन। अब तक ले हमका ऐसन बुद्धि केहू ना आई दीस। अब आज तू कहती है हम पूजा कम कई दी। उ बात ना है ना जिज्जी, जानियो, पूजा पाठ करे वाले मनई एकदम भिनौखा उठा थे, 4 बजे उठ के पूजा पाठ आपन कई लिया थे। तू 12 बजे उठबू तो 4 घंटा बैठ के अगरबत्ती हिलौबू, यस थोड़ा ना चले। अच्छा चुपाई मारे रहा छोटका, जाने, और ज्यादा ज्ञान ना दिया हमका। चुपाई का मारे रही जिज्जी, दिन भर तू खाली पूजा करा और कुल टहल करी हम। अम्मा, हे अम्मा। का अम्मा के बलावती हो? का करी है अम्मा? हे अम्मा, अम्मा, हियाँ आवा ता। का करी है बूढ़ा आए के? हाँ, नहीं तो बिहान बिहान बनाई लियो तो खायो, नहीं खायो जिन, बताई देत हई। हाँ, अम्मा हियाँ आवा ता। हाँ, कहा, का आवा? हाँ, बताओ, का आवा? केथुक ताई चिल्लाहट करे है आपन हन? ए अम्मा, छोटका समझाई दिया, हमका ज्यादा बोला जिन करे, बताई देत हई, हाँ। हमका कहती है कि 4 बजे उठी जा करा, उठ के पूजा उजा कई लेवा करा। कहती है इतना देर ले पूजा ना करा करा। बताओ अम्मा, पूजा पाठ करब कौनो पाप के काम हुए? दू ठो अगरबत्ती का सुलगाई दिहन भगवान का, चार छुआरती का गइल हन, इनका आँख ही गड़ाई लाग। खाना बनाइ के दियती है त का ये जिला जीति लेती है का? का रे, तैका 72 दाय समझाएन कि उ पूजा पाठ करत रहे त ओका पूजा पाठ करइ दे, तै आपन काम धंधा कर। हाँ बूढ़ा, तू तो एक ही बतलाती है, एक दिन भर बैठ के पूजा करे, हम अकेले काम करी। कहत यहाँ अम्मा कि चार थरिया बैठ के खाइ लिया थू, हमार खाब निहारती यहाँ। हाँ तो यौ क्या खाती है ये है। का रे, ई बताओ छोटकी, किचनवा में त खाली अपने संती त कमवा करत है कि कुल घरन का संती कइ लियत है? केस अपने संती करत है बूढ़ा? संझा सबेरे दुपहरे अकेले त वही सारा काम करी थी, अकेले बर्तन मांजी, अकेले खाना बनाई, अकेले सैती मांजी, के कुछ पूछा कुछ करावत हिन कही है? का रे छोटकी, किचन में काम करन कै मनई लागत है? आखिर किचन में अक्के मनई त खाना पीना बनाई है कि हुआँ कुल घर मिली के बनावा जाए? और का अम्मा, अब पूजा पाठ त हम कुल घरन का संती करी थी, तब्बा इनके ना समझ में आवत बाय। हाँ भाई, कुल घरन का संती त करती नहीं है। का रे छोटकी, काहे तैं ओकरे पाछे पड़ गए है? तुअर का विचार बाय? आखिर का तैं चाहत है? हे अम्मा, हम इहे चाही थी कि पूजा पाठ जौन दिन भर करा थी, एका बंद करे, और काम धंधा कुछ करे, जानियो? हे छोटका, हे लखा, पूजा पाठ तो हम ना बंद करब, चाहे सूरज भगवान पूरब से पच्छू होइ जइहें तब्बो। हाँ बड़की दुलहिन, तू पूजा पाठ करा, हाँ पूजा पाठ करा, कौनो दिक्कत ही नाहीं ना। अरे अम्मा, भगवाने जनम दियत है, भगवाने मरण करत है, भगवाने बाले बच्चा दियत है। देखत हऊ साल भर में दुइ ठी हमहिन का दइ दिहिन। बतावा अम्मा, भगवाने के पूजत रहन तबे तो साल भर में हमरे दुइ बेटवा होइ गए। बात सही कहती है दुलहिन, तोहरेन पूजा पाठ करे से जान लिया घर का उन्नति हुवत बिया। हमार घर दुआर चलत बा वही से। तोहार घरे नाय बूढ़ा, पूरी दुनिया इन्हीं पूजा पाठ से चलत बा। जौने दिन ये पूजा पाठ बंद कइ दइहें, ओइ दिन पूरी दुनिया पलटी जाए। देखियो अम्मा, देखियो कैसे कहती हैं। का रे छोटकी, उ पूजा पाठ करत बा त तहिका कवन दिक्कत हुवत बा? तहू कर पूजा पाठ। नाही बूढ़ा, हमरे पास इतना टाइम नाही ना कि 4-4 घंटा हम पूजा पाठ करी। 10-5 मिनट पूजा पाठ कइली, भगवान का नाम लइली, उहे बहुत बा। हम तोहरे सबका सुख से बनाए खवाए दी, सास ससुर के सेवा पाती कइ दी, उहे हमरी ताई बहुत बा। हमें जरूरी नाही ना कि 3-3 4-4 घंटा पूजा करी। और जौने दिन ये नहीं खान हमहू पूजा करे बैठी जाब ना बूढ़ा, वही दिन से कुल घरे हवा पी के रहबा, हवा। मुँहे तरे अन्न ना जाए के रोजी होए। आई है बड़ी अम्मा के सेवा करे, तू का अम्मा के सेवा कइ लेबू? कब से कपारे पे हमरे चढ़ के बाजती हैं, अम्मा से बाजिन, उनसे ना घानिन त आए हमसे बाजती हैं, आ कहती हैं सेवा करबै। का दलियबै करबै? का तोरी खान हुआ 4 घंटा पूजा घर में हल जात त निकरबै न करबै? जौन हली रहा थू, जब काम होइ जात तब निकरा थू। कहो अम्मा, कुछ बोलती ना है, जौन पावती बा तौन कहि डारती बिया। कहा दिया बड़की दुलहिन, ई जौन कहे खोए कहे, तू चुपाई मार के अपने पूजा पाठ पे ध्यान दिया। हाँ, जेतना देर मन कहा ओतना देर तू पूजा पाठ करा, भगवान का मनावा दनावा। आ जब पूजा पाठ कइके छुट्टी पावा करा, त अपन गोरू बछरू चारा पानी देखा करा, ये अपन खाना पीना बनाए। चल रे छोटकी, चल, चल, कहानी खतम करब, चल, ओका खाए दे आराम से। तू ही तो खपड़ी पे चढ़ाएन है बूढ़ा। हे घुघुटा, हे नटुल्ला, बड़ाई लिया से मुँह लइके बहुत तहार टिपिर टिपिर बोली निकरत है। ए, आए है बड़ी छोट हो तो छोटी खान रहा, नहीं मारब खैंचा ऐसे मुँह लेके बनरिया जाक बहरिया परबू। देखियो अम्मा, देखियो, इहे पूजा पाठ करत हिन ने, हैं? पूजा पाठ करे वाले मनई ऐसे बोली भाषा निकरत है। बोले ढंगे ना बनिया है भगतिन। ना बूढ़ा ऐसे खपड़ी चढ़ाए रहा, जब कहियो नैहरे चली जाब ना, तब पता चले। अन्ना सही परेशान रहत है। दुलहिन, तू चिंता ना करा, तू करा खूब पूजा पाठ। हाँ अम्मा, तू ही तो हमरे मन के बात ही करत हियो। बाकी छोटकी तो बड़ी जलन खुआरी बाटे, हरदम हमसे जरती रहत है। दुलहिन, हम जात हई खेते, अब खाए के ना गोरुन बछरुन का चारा पानी कइ लिहियो। ठीक बा अम्मा। बहिनी, जब बूढ़ा हमरी वारी है, त का करे देवरानिया, है नहीं तो। आहा, अरे बहिनी, दलिया के तड़कवा इतना महकत बा, का जानी कैसे इतनी देर कंट्रोल किहन है। मजा आइगे, मजा। दुई थरिया खाई लिहन बहिनी, अब चलत हई टांग पसार के सोऊ। कोयर पाती हुअबई करे, है नहीं तो। अरे मोरी माई, संझा होई गई का? अरे हाँ बहिनी, ई तो 6 बजि गए। चूल्हा चौका के जून तो होई गए बहिनी, अब अबहीं हम सौती नहीं हई। चूल्हा बारे के टेम होई गए बा बहिनी, अब अब्बे अगर घरे रहब त हमहिन का खाना बनावे परे, काहे से सबेरे देवरनिया बनाए रही। चलत हई बहिनी, कपूर, अगरबत्ती, धूप बत्ती कुल लेबै आ निकल लिए पूजा करे। आ जबले खाना बनी ना जाए तबले लौटब ना। आई हाँ बहिनी, पूजा त दूनो टाइम हुअत है ना। चली बहिनी, कल्ले में निकल ली पूजा पाठ के सामान लइके, देवरनिया हमार देखै ना पावे, नाई टोके जरूर। काव करी बहिनी, चूल्हा बारे से हमरे बड़ी डरी लागत है। हमका सब काम करे कह दिया बहिनी, लेकिन खाना बनावे के ना कहा। ऐसे लागत बहिनी जैसे चूल्हवा हमका काटै दौड़त है। वैसे बहिनी हमार देवरनिया थइये बा खाना बनावे के ताई ना, त का करे हम खाना वाना बनाई, लेकिन भतार काटी है मस करत है। वही मारा बहिनी हमहू बहाना पाए गए है, लइ ली थी पूजा पाठ के सामान और बैठ ही जाई थी। जबले खाना बनी ना जात तबले उठबई ना करी। हाँ, सबसे बढ़िया बात त ई बा बहिनी, हमार बूढ़ा, हमार हस्बैंड, वनहु दोनों जने हमरे सपोर्ट करत है। जानत है बहिनी, जब्बे हम मंदिरिया जाई थी, तब्बे हमार देवरनिया जर के कोयला होइ जात है। लेकिन बहिनी जरत ही तो वही वरिया जरे, अब करे। हाँ, हम तो रहबे अपने रंग में। हो मैं तो माँ के मंदिर जाऊंगी, चाहे लोग बोलियां बोले। हो मैं तो माँ के मंदिर जाऊंगी, चाहे लोग बोलियां बोले। देवरनिया देखाती नाई न बहिनी कहूँ, लावा सट्ट से जाई, अब आरती एक थरिया वरिया लइके निकल आई, अगरबत्ती अगरबत्तिया। लिया बहिनी, कौनो खान लइके निकल आयन, अब चलत हई मंदिरे, पूजा करे के बहाना वहीं बैठब। का हे जीजी हे, कहाँ जाती हऊ निया पे निया पे? अरे मोरी बहिनी, ई तो अगवई आए के फाटी परी। बोलतू काहे ना जीजी? का रे छोटकी, तोरे दिनौधी उनौधी त ना पकड़ लेहे बा? देखात नाई न तही का? देखत हईन पूजा के थरिया लेहे हई, त पूछत यहाँ कहाँ जाती है? जात है पूजा करे, और कहाँ जात है? को जीजी, संझवा कौन पूजा करे जाती है? अरे बहिनी, का तू एक्के जून खात हू, दूनो जून नाई खाती हू का? वैसे पूजवा दूनो जून हुअत है। ए जीजी, हमका ज्यादा सिखावा ना, जानी कि नाई? चुपाई मार के थरिया वरिया धरा और चल के टहल करावा, चल के सब्जी वब्जी कटावा, खाना बनावे के बा। दूनो जून हमहिन माजी, सैती, बनाई, खवाई, आ ये निकल लेइहैं पूजा करे। चल के करावा, नाई त हमहू बनाउब बनाउब ना, जानी कि नाई? बड़ी खराब मेहरारू है लेकिन, बतावा, तू तो मारी हमार पूजा पाठ भंग कई देहे है। ये हमका केहू कहियो रोके नाई रहा। आ जानी छोटका, अब पूजा उजा करे के जात रहे त रोके के नाई चाही, नहीं अनर्थ होइ जात, अनर्थ। हाँ, हाँ, ठीक बा, अनर्थ होए त होए, लेकिन चल के पहले खाना बनवावा। आ चुप रह तू बहिनी, जबले हम पूजा पाठ नाई करी, तबले हम कौनो काम नाई करित, और कहती है पूजा न करे जाई। जिज्जी हो, कर्म ही पूजा है, कर्म करबू त भगवान खुदे खुश होइ जइहैं। चल के खाना बनवावा। रह जा तू, ऐसा ना मनबू। अम्मा, हे अम्मा! ई बुढ़िया भतार काटी त काल बाय। ई बुढ़िया चाहत होत ना त ये सही होइ जाती। अरे अम्मा, कहाँ है वो? तू काहे ना? का बा बड़की दुल्हनिया, का बा? देखत है वो अम्मा, हम जात है पूजा करे, ई छोटकी जाए ना देत बा। का रे, काहे ना जाए देती? कहो अम्मा, ई बतावा, जब टहलिया करे जुनिया हुअत है, तब इनके पूजा पाठ भदरात है। सबेरे जब खाना बनावे टेम रहे, तब चली जइहैं पूजा करे। संझा जब चूल्हा बारे जून होए, तब चली जइहैं पूजा करे। हम गदही वदही होइ गए है कि हम नौकरानी होइ गए है, हमहिन दूनो तीनों जून बनाई? देखत है वो अम्मा, लागत बा जैसे खाना बनाई खवाए के जग जीत लेती हैं। और हम इतना मेहनत से पूजा पाठ करत है, ओका कौनो गिनती नाई। और देख लिहे रोज रोज के नौटंकी, जिज्जी ना कुछ करइहैं तो हम खाना ना बनाउब। हाँ, ए बड़की दुल्हन, तू जा, जा तू मंदिरे पूजा कई के आवा। अब्बे देखित कैसे ना खाना बनाउती नानी। अरे हमार सासू अम्मा जी, तू केतनी नीक हयू। का रे छोटकी, काहे त पगलानी है? देखत है, जब से बड़की पूजा पाठ करे लाग, घर में केतनी सुख शांति बा। चुपाई मार के जा खाना बनाओ, आ ओका पूजा पाठ करे दे। जा भाग, धान चना ही त। अब्बे एक दिन इनका कुल करे के पड़ जाए, मांजे के पड़ जाए, सैंते के पड़ जाए, खाना बनावे के पड़ जाए, तब पता चले, वही दिन से सबका कंठी टूट जाए। अरे बहिनी, पूजा पाठ थोड़ा करे जात है यह दुनिया। हम तो वह चूल्हा बारे के मारा भाग के आए है। चलत है यही पड़ोसिन खिया बैठब और खूब गप सड़क्का होए, बढ़िया बतलाब खूब मजे से खूब देर ले। ओकरे बाद जब खाना वाना बनी जाए तब जाब। अरे कहाँ गई हो फलनिया के माई? आइ गएन जिज्जी। अरे चटकीला बहिनी, तनी अउतू जल्दी से, टोला पड़ोस का खबर सुनउतू। हाँ? आइ गएन जिज्जी, आइ गएन। बतावा बहिनी, जिज्जी त हमरे परकौआ पाए गए हैं। सबेरे जबले खाना बने तबले पूजा करिहैं, आ संझा का आगी बारे जून हुए तब पूजा करे निकल जइहैं। बूढ़ा से रोज कही थी बहिनी, बूढ़ा तीन चौ ध्यान नहीं देती। आज बड़कऊ आवे, आज बड़कऊ से हम कहब। छोटकी, ए छोटकी, जा खनवा लाया, खाइ ली, जाई खेते। बड़कऊ, खनवा लावत है, पहले हमार बात सुन लिया। बतावा बड़कऊ, सबेरे हमहिन खाना बनाई, संझा को हमहिन खाना बनाई, हमहिन बर्तन मांजी, हमहिन घर के सारा काम करी थी। काहे ना जीजी के डटत्या कि जीजी कुछ कराई लिया करें? ऐसे काहे कहत है रे छोटकी? हमार मेहररुआ कामइ नाय करत का? भैंसी के चारा पानी, गोबर सब उहे तो देखत है। चारा पानी तो अम्मा करत हिन, जीजी कहिया करे जात हिन बड़कऊ? उनका समझाए दिया बड़कऊ। सबेरे जब खाना बनावे के टेम होए तब पूजा करे बैठ जइहें, संझा खाना बनावे के जून होए तब पूजा करे चली जइहें। का उनके सब नौकर लाग गवा बाटे, उनका बने बने देवे, बैठ के खइहें? अहो टिपिर टिपिर बोलती है, मेहरारुआ हमार पूजा पाठ करत है, वसे तनिका कौन परेशानी बा? पूजा पाठ करत ही बा तो कराई दिया, खाना में तो बनावे के रहत है, का छोट मोट हो खाना ना बनाई सकती हो? अबले तू नाई रही तब उहे तो बनावत खवावती रही सबका। का जानी बनावत रही कि ना बनावत रही, जब से हम आई तब से कहियो चूल्हा डाँड़े गए हैं? हाँ तो ना जाए हमार मेहरारू चूल्हा डाँड़ी, तोरे सबके गलती बा तो बनावा, हमार मेहरारू पूजा पाठ करत बा तो करे दिया। कुल घरे वैसे हैं, केहू हमार सुनइन वाला नाई ना। सबके अखियन तो जैसे पर्दा पड़ गया बाटे। जा, जब केहू कौनो फिकिर नाई ना तो हमहू अब जे बजे बने पाउब ते बजे बनाउब। ए नहीं तो। चला बहिनी, गाँव भर में घूम टहर के चली आयन, सब बहिनी दीदी से मिली आयन, बतलाई लिहन। अब चली देखी छोटकी खाना वाना बने हुए, चली खाई। अरे वाह, मस्त छोला पूड़ी छाने बा हमार देवरनिया। चली बहिनी, खूब दबाई के खाई। हे जीजी, हे, हे, कहाँ, कहाँ, कहाँ चली है थरिया भर के लइके? अरे बहिनी, तू तो जवन मेर कहती है, खाए जात है और कहाँ जात है लइके? हे, हे लावा हमें दिया, हम तोर हिस्सा बनाए नाई है। ई का कहत है छोटकी? सही कहत है, जब करे ताई नाई है तो खाए उतना आवा, जा बने खाई ले, हम तोरी ताई नाई बनाए है, जानी? अब्बा अम्मा के बलाउब। बलावा, चाहे अम्मा के बलावा, चाहे दादा के बलावा। अब बहिनी खानवा देखे ताई बनाए हो कि खाए ताई बनाए हो, जौन खाए नाई देती है? हाँ, तो तोहरे दोनों परानी ताई हम नाई बनाए है, और कुल घरन ताई बनाए है। अम्मा, ए अम्मा। हाँ, बलावा, बलावा, देखित का करत है तोहार अम्मा। का आवा पतोहिया, कवन आफत आई गए? देखत है वो अम्मा, छोटकी हमें खाइन नाई देती बे। का रे, फिर तोर ड्रामा चालू होइगा? काहे नाई खाए देती बा का? नाई ना खाए देबे, जब करे नाई आवतिन तो खाबो ना करे। हाँ, देखत है वो अम्मा, एतना मेहनत से हम सबेरे उठ के नहाई, पूजा पाठ करी, तवने हमरे घर में सुख शांति बनी रहे। तवने कहत है कुछ करबे नाई करती। कल्लेन थरिया दे दे, दे दे लेके जाए खाए। ना दियब, हम ना दियब खाए का। खाए खोए तो जाए बनाई लिए, बनाई के खाए, इनके हिस्सा ना बनाओ कही हो। भतार काटा घुघुट्टा हो, तू अपने मन के होई गए हो। देबो कि ना देबो? ना दिया बूढ़ा, ना दिया। बहुत तो इनके वाली से दौरा थी। ले भतार काटी ले, देबी कि ना देबी? ले हमार बड़की दुल्हनिया, ले, ले जा खा। Thank you हमार अम्मा, I love you. हाँ? जा बूढ़ा टूढ़ा तोहार सत्यानाश हुए, मारी हमार अँखिए फोरि लियो। आज के बाद केहू कुछ न कहब, जब तोहरे सब खुदे गड़हा म गिरबा तब पता चले। और कहा हो ललका बहिनी, कहूँ गए वही रही का? नाही जीजी, घर ही तो हई। तब बहिनी देखाई नाय पारी कही हो हमरी वारी। का करी जीजी, जनती नहीं घर के अकेल हई, दुनिया भर के टहली रहत है, फुर्सत ही नाय पाई थी। ऐसे तू हइये है बहिनी, जौन गदहवन खान हरदम नदी रहत हो। हमें देखा, हमका तो एकदम फुर्सती न फुर्सती रहत है। एकदम संझा सबेरे दोपहरे कौनो काम नाय करीत बहिनी, कौनो काम। तब जीजी खानवा वानवा के बनावत है, गोरुअन का चारा पानी के करत है? अरे बहिनी, खाना बनावे ताई हमार देवरनिया बाई ना, देवरनिया हमार खाना बनावत है। अब बूढ़ा जात हिन घास काट लावत हिन, झिनकू बापा बरसीन काटी लई है, ओकरे बाद बूढ़ा लगाए दियत हिन, ओए मशीनी में बाली दियत है। अब बूढ़ा बैठे बैठे खवाए पियाए दियत हिन, पानी देखाए दियत हिन। अब गोबरा के बहावत है जीजी? अरे हमरे झिनकू बप्पा है ना, वो बहाए आवत है गोबर वोबर। कहो जीजी, दिना भर तू गउँवा में घरे घरे घूमत हियो, तोहरे घरा वाले बोलबो नाय करते? अरे तो बहिनी, ऐसे थोड़ा हम बहरी आई थी, पूजा करे के बहाना बहरी आई थी। कही थी जात है पूजा करे, ओकरे बाद आए के ही अपन सबके खिया बोली थी, बतलाई थी, घूमी टहरी गाँव भर में। तब के जब खाना वाना बनी जात है, तब वही लागे जाई थी। देवरनिया परस दियत, खाई ली थी, खाए के बढ़िया सोए जाई थी। आ सबेरे बहिनी सोए के उठी थी, नहाई धोई थी, फिर फूल माला लेके बैठी जाई थी। जब हमार देवरनिया खाना बने हुआ था, तब वही लागे पूजा खत्म करके उठी थी, फिर दुई थरिया खाई ली थी। ये जान लिया बहिनी, हमार मौजे मौज बा, यक्का टहलिया नाय करी बहिनी, दिन भर घूमी थी, दिन भर ऐश करी थी। अच्छा, त ई माजरा बा। जात है यही लागे बूढ़ा का और बड़का बला के लेके आओ। खड़ी रहा बूढ़ा, खड़ी रहा, अपने पतोहिया कारनामा देख लिया, जौन बड़की पुजारिन बनाए है। अनु ललका, जैसे हम करत हई वैसे तुहू करा, एकदम जान लिया बहिनी मौजे मौज रहे। हम तो बहिनी एकदम खूब मौज करत हई। अब तो बहिनी सबेरे वही खाना बनावे के मारा बैठ जाई थी पूजा करे, और संझा फिर खाना बनावे के मारा पूजा क थरिया वरिया लइके निकल आई थी बहिरे, कही जात है डेहवा बाबा बत्ती बारे। आवाज बढ़िया चटकिलिया से तुहसे सबसे आपन बतलाई थी। मोटकऊ नहीं के। अरे मोरी मैया रे, ई मोटकी हमरे सबका धोखा दियती रही। और का अम्मा, तू जानत रही बड़की पुजारिन बनी है? रहि जा, हम आज मोटकऊ भक्ताई निकार दी। का हो ए मोटकऊ, यहीं बैठ के पूजा हुअती बे? अरे मोरी मैया हो, ये हमरे कुल घरे हियाँ कैसे आई गई? कहाँ मोटका, जात रहू पूजा करे, अब आके हियाँ बैठ के बतलाती है, बड़ी बड़ी हाँकती है। अरे अम्मा, मचिसवै खतम होइ गा रहा, तो वह हम यहीं से कहन ला मांग ली नगीचे घर बा। उठाए के बहाउब मोटका, जाए के यही नदिया में परबू गम्मा से। हाँ, बहुत होइ गा तोहार नौटंकी। इतना दिन से हमरे सबका धोखा दियत रहू मोटका, पूजा करती रहू बैठ के पूजा। ए माई, अब एक कान तैं पकड़, एक कान हम पकड़ी, और पकड़ के घंटिया बजाए दिया के मोटकी के, होइ जाए पूजा। बहुत पूजा करे है मोटका, आज प्रसादवा खाई लिया। अरे मोरी मैया रे, अरे बापा रे, अरे रामो, अरे छोड़ दिया अम्मा, अरे झिनकू बापा छोड़ दिया, अरे राम कनवा उखाड़ लिया बाका। अब मजा आई। फिर नाटक करबू मोटका, करबू नाटक? अरे नहीं झिनकू बापा, कनवा छोड़ दिया, अरे रामो, बहुत जोर पिरात बा। अरे रामो छोड़ दिया, अरे अम्मा छोड़ दिया हो। मोटका, आज से तोहार पूजा पाठ सब बंद। तुरंत जा खांची उठावा और जा घास छोल के लेके आवा। और घास छोल के लौटा, तब चल के तू ही आज खाना बनावा। बहुत दिन से वो बेचारी अकेले खाना पीनी बनावत बिया, आज तू बनावा। ऐसा नहीं बेटवा, एक दिन ये चूल्हा बारे मांजे धोवे खाना बनावे, और एक दिन वह चूल्हा बारे सबका खाना बनाए खवावे। और जौने दिन जेकर खाना बनावे कोसरी न रहे, उ बहिरे के टहल करे, गोबर बहावे, घास लावे, भैंसी के चारा पानी करे। अब हमहू बुढ़ाई गेन, हमहू से कुछ हुअत हुअत नहीं। सुन लिहो मोटका, बिहान से ओसरी लाग जाए तोहार। चला ठीक बा, बिहान हम बनाई लियब। बिहान जब बनायू तो बनायू, आ जाओ तो इनका बनावे के बा। चल, चल जल्दी पहले घास लेके आओ, फिर खाना बनाओ। खूब सबका उल्लू बना देहिन, अब मजा आई। देखा बहिनी, तौने हमहू को इहे अकिल बतावती रही, तौने हमहू लतियाई जाई।